आटा लेके आई है तो का करबू अम्मा, अब तो सबके ना है ई रुपयवा नीक लागत है। बड़का कमाई कमाई देत रहा, तो बड़किये पतोहिए नीक लागे, हम नीक लागब? इतना घर, एको घर साफ सफाई नाई करे हैं, और इतना झाला यही घरे में लाग बा, बतावा, एकदम घर ई पतरा धरा बा, मान ला ठंडी के लिए सही पड़े, गर्मिया में तो इधर तो तप जाब हम, बिना कहे फुकाए जाब, बर जाब, ई जवन हम ये पतरा में जवन हम। अरे मोरी माई, कितना झाला, कैसे साफ होए? आज ही हमरे आदमी के देन है, अगर हमारा आदमी ना कमात होते ना अच्छा पैसा कौड़ी, तो का करे, हमें अलगे होए पड़ते। ए दुल्हन। का अम्मा? का कहत हऊ है? अरे अम्मा, तू तो जनतू नाई का बहन? का भा? अभी तू हमरे घर के बतिये जानू नाई का? का बताए रहू हमके, ई है तू? अच्छा बैठा अम्मा, बैठा। अच्छा बैठा था। बैठा अम्मा। रुक रे अम्मा, रुका खंझाट अम्मा। अरे जा दे खंझाट, का भा? अम्मा ही बैठ जा। चल अब बैठ गए। हे अम्मा, तू जनतू नाई का? का भा? पूरा गाँव जान गया, तू ना जनतू? अरे हम अपने खेते में रहे, हमें का पता? अरे उ जवन हमार बूढ़ा है कल डैनिया उ। का भा तब तो है बूढ़ा? काल हमें अलगाई दिहिन। काल अलगाई दिहिन? हाँ, वही बड़की पतोहिया के लइके बाइन। अरे बाप रे, बाप रे। हाँ भाई, लखे जाई, आटा लेके आई है तो का करबू अम्मा, अब तो सबके ना है ई रुपयवा नीक लागत है। बड़का कमाई कमाई देत रहा, तो बड़किये पतोहिए नीक लागे, हम नीक लागब? अच्छा अम्मा, तू सही बताऊ, इतना दिन से आवत जात हऊ, दिन भर हमारा आदमी बेचारा खेते में काम करत है फरसा लइके, तो उनकर इज्जत नाई ना? ए, काहे ना इज्जत बा? नहीं, उनकर इज्जत नाई ना। और रुपया कमात हन, उनका ढेर घमंड होइ गया रहा, तो उन्हें अपने लगे रख लिहिन, रोज चाय चुगली लगाए रहत रहिन, ऐसे ऐसे, भैया ऐसे ना ऐसे, भैया ऐसे ना ऐसे। अब पता न का उ बेटवा पतो बूढ़ा बतियाने न अम्मा, रतिये बीतत नाई हमार आदमियऊ के। सुबेरवा कहत हन, "भैया तू आपन देखा, हम आपन देखी।" चला, अच्छी बात बा, दुनिया जिंदगी भर के कमाई उनकर ले चाप ले जात गा ना अम्मा, कैसे ठीक बा? हमें तो नाई ठीक बा, हमरे तो कलकत बा। अरे इतना चिल्ला जेन। अरे तो उनकर बेटवा बड़का कमात रहा, हमार आदमी ये नाई कमात रहा, सोचे के चाहत रहा ना, हमार भैया घर गृहस्थी कुछ संभारे बाटे। हाँ, संभारे नेवता हकारी होई के रहा, इतना इतना रुपया देत रहन जवन हउए, कुल कतौ साड़ी कतौ ई कुल पहुँचाई पहुँचाई आवत रहन, तब नीक लागत रहन। आज के जात हो ना? आज हमरे चट्ठ खवैया होइ गन, वही बिना अलग कइ दिहिन अम्मा। अलग कर दू ना, तोहार भगवान तोहार हे अम्मा, उ जौन बड़का घर बनवाए हैं ना, ओमन एको रूम हमें नाई दिहिन। काहे? हे दे, हे है ना अम्मा, देखा, देखा। अरे मोरी माई रे, अम्मा हो, का हमहू आयरु गैरी के बिटिया रहे, हमहू एक खमीर के बिटिया रहे, लेकिन अम्मा अब जानत हूँ, हम अपने आदमी की मजबूरी समझे है। अब सब की नाई थोड़ू न है, आजकल के बिटियन है नहीं घरे में रहतीन, थूक के चली जातीन। लेकिन अम्मा हमें अपन घर गृहस्थी संभारे के बा, यह नाते हम कहे कि भैया हम सब मेहरारू के नैया नाई है, सब कोवा मिठाई खाए, हम नूनई भात खाबई। अरे ना हो, जल के घर में टिक रहू है। अरे अम्मा, हम अब काउ बताई, अब जवन हमरे संगे कई दिन भूले न अम्मा, बहुत उनकर करत रहे बूढ़ा के, पता लग जाए उनकर। चला बड़की कह दे ना तो अघाई गई। हाँ, ये मांगे बिन कुछ आए ही नहीं, बोल बोल ऐसे बहकाए रह जाइए, चली जाए जवन हऊ। का बड़बड़ात है दुल्हनिया? हाँ, तो अम्मा कहत रहे ना, यही बिन हमार बूढ़ा अलग कइ दिहिन अम्मा। मंगतिनिया रोज पहुँची रहत ही। अब अलग होइ गए और यहीं दौड़ दौड़। अब कहत रहे अम्मा, हमें बहुत काम बा, तू चल तू ना। अच्छा रे, हम थरिया लेके आए। अच्छा, अम्मा कहत रहे ना, हाँ। हे कुल हमार घर के बहुत गन्हात ना। गन्हात बात में रहबू कैसे तू? हाँ, कैसे रहब अम्मा, वही सोचत है, कैसे रहब? कैसे इतना मुँहवा बनावत है, का कलर? ए अम्मा, तू जानतू नहीं का? अरे अम्मा, वो बुढ़िया अलग कई के ना, हमें लकवा मरवाई दे। भूत धलिस का? हाँ अम्मा। अरे माई रे, हटा बहिनी, हमरो धइले वहाँ ही है। बुढ़िया के भगावे के लिए कुछ चाहे। अब बतावा, हमार बूढ़ा हमें अलगाए दीन, हमारे खाए के जुहाते ही नहीं बा नून भात, और ये थरिया लेके चलियन पिसाना नहीं ऐसे। अब इतना हम उन्हें पहाड़ा पढ़ाई देना तो हटतीन कैसे? पहाड़ा पढ़ाई दिए, भाग गई। अब जिन आउ बूढ़ा, लेकिन हमार बूढ़ा गलत किहिन हमई। इतना हमार आदमी बेचारा बतावा, उनकर दवाई दुआ कुल किहेस। अउ आज बतावा, हमरे चार ठे लड़किया होइ गएन, उन्हें भारी देखाई गलत कइ दिहिन। अउ जब तक बियाह नाई भरा, हमार आदमी खूब कमाई कमाई देस, तब भौजी हईन, माई हईन। अरे राम रे, तब सबके भैया भैया भा रहेन। आज नाई कमात हन, त आज भैया के, जा भैया आपन अलग होइ जा, तू आपन देखत, हम आपन देखी। त भगवान सुनत रहा, तू अमीरे के सुना चाहे जिन सुना, हम गरीब हई त हमार सुनत रहा भगवान, रुपया पैसा दिहा भगवान। हे भगवान, हम तोहरे भरोसे हई, जवन नून रोटी देबा उहई हम खाब, हम केहू के आगे हाथ फैलावे ना जाब भगवान। जा भगवान, जवन हमरे संगे भा, अच्छा नाई भा, बूढ़ा हमार अलग कइ दिहिन ना, जा उहीं बड़के के लइके रहइ, हम भगवान के नाम लइके रहब, भगवान हमें बढ़त्ती दिया, भगवान बढ़त्ती किया, हमार बाल बच्चा खुशी रहइ। अब चलते ही हम आपन घर दुआर साफ करब। ई बुढ़िया के अगर हम आज ऐसे करे होइत ना, ये रोज रोज पहुँची रहतिन बहिनी, कतौ नून के घटिया, कतौ तेल घटी जाए। अब हम कहाँ से देबै? अब हम चलते ही आपन गई बुढ़िया, ऐसन चलाकी मार के चली गई, जाए दे।